हमरे चाचा के बिटियावा के संतिया कितबिया बैगवा दे दियो। संती नहीं मिलेगा, स्कूल में भेजो। तुम लोग जब तक किताब नहीं मिला रहता है, जब तक बैग नहीं मिला रहता है, तब तक रोज पढ़ने आते हो। जैसे किताब और बैग मिल जाता है, स्कूल आना बंद कर देते हो। ई कौन लवंडा ला हो मास्टर साहब अपने सथवा? ये हमारे गांव के हैं, इनका नाम मुनमुन है। मुड़वा का बरवा हमरा ही घत है, हमरे घत। ना जानो कि बहुत सोझ है, ज्यादा सोझ नाई बाटे, सीधा फायदा ना उठाओ, मुड़वा बरवा हमरा ही घत है। मास्टर साहब, कक्षा 1 का एक ठो किताब दे दो हमरे छोटकी बहिनिया का, बिहान से पढ़े आई। एक बार कह दिए कि तुम लोगों को अगर किताब दे दिया जाए, बैग दे दिया जाए, तो दूसरे दिन से स्कूल आना बंद कर देती हो और उसी लालच में डेली स्कूल आती हो। तो डेली अगर आएंगी 15 दिन लगातार, तब मिलेगा, वरना नहीं। प्राइमरी है, लड़िकन का पुरान आदत ही कुल हुआ। अब्बे अगर मांटेसरी में जाए कह दो तो इतने साफ सफाई से जइहैं कि चीन्ह नाई परिहैं, हीरो बन के पूरा जाने। और गांव का स्कूल रही तो वैसे भाग ली है। मास्टर साहब का तो कुछ बोला ही नहीं देतो, सबसे बड़का हेडमास्टर अपना बना हो तो। का भा, तहार काहे मूड़ पिरात हो? उनके नौकरिया का आधा हिस्सेदार हम हई। जब मास्टर साहब का बियाह होई तब? चाहत हो सार मेहररुओ का हिस्सेदार होई जाब? अरे बन के जा सही वाला हुई, हमरा होई जाए लगे हाथ केहू से। बड़े होशियार तुम लोग हो, तुम लोग जानते हो हमारी शादी अभी हुई है कि नहीं? मास्टर साहब, हल्ला है हमरे गौवा के भुर्रा से तहार बियाह होई। कौन ऐसा हल्ला किया है, जरा नाम बताओ। अरे मास्टर साहब, गौवा भर तौ, केकर केकर नाम बताई। मास्टर साहब, आज खनवा में का का बनवावत हो? तुम लोगों का घूम फिर के सारा दिमाग खाने में रहता है। आज पूरी सब्जी खीर बनत है, खाई लियो, आज पहला दिन हो, ओकरे बाद होई मिली खिचड़ी है। अरे काहे खिचड़ी भर मिलेगा, मेनू के अनुसार हर चीज बनवाएंगे। अब तो बहुत बढ़िया मास्टर आए अपने गांव में। मास्टर साहब, यह लवंडवा का रोज लइबो सथवा जौन निकला हो? हाँ, इनको रोज लाएंगे, अब यहीं पढ़ेंगे। अरे हो, तुहे कोनो कष्ट है का हमरे रोज आवे से? तहार नौवा का है लवंडे? पहले तो तमीज से बोला, लवंडे लवंडे ना करो, हमार नाम मुनमुन है। ए मुनमुन, चलो तुम्हें भुर्रा के यहाँ टहराए लाई। का कहत हो, जाई? मन हो तो जाओ। हमार मन नहीं है, तहार मन ढेर है कि हम जाई। काहे, अगर तू जाबो तो हमें कुछ मिल जाई का? ए, क्या जाना, चाह नाश्ता हमें मिला तो तुहू कत्ती भेजवा उठे हमरे हाथे। अरे जायो जायो, लेकिन आज ना जाओ। ए बेटी, नहीं रहा दो, आज दूसरे दिन ले चलो। ये जितना बुक रखा है इसको और अपना अपना बैग तुम लोग ले लो और जाओ, आज छुट्टी हो गया है, कल आना। मास्टर साहब, कायदे से पहचान लिया जाए, ये दोनों लड़कवे हुआ हमार। अरे हम पहचान रहे हैं बच्चों को, खाली बस आपको नहीं देखे थे। अरे मास्टर साहब, ये बतावा जाए कि आप शादीशुदा हो या कंवारा? अभी नहीं हुई है हमारी शादी। ले जाइए बच्चों का बैग और कल से कह दीजिए डेली आएं। उस दिन तो बुक दे दिए थे आपके दोनों बच्चों को, शायद बैग नहीं दे पाए थे। नहीं, बिटियावा का बैगवा नाई दिहा गए रहा, कितबिया खाली दिहा गए रहा, और बेटौआ का बैगवा दिहा गए रहा, कितबिया नाई दिहा गए रहा। अच्छा मास्टर साहब, एक बात आपसे पूछे क है, इससे पहले यहाँ दुई मास्टर और रहे गौवा वाले स्कूलवा पर यहीं, तो उनके लोग वजीफवा मिले तो धई लेल करत रहे, वजीफवा आवत है मास्टर साहब? अभी तो मैं नया हूँ, अभी हमको नहीं पता है वजीफा आता है कि नहीं। अगर आता होगा तो मिलेगा। देखल जाए, आप तो बहुत ईमानदार मास्टर आहो, उनके लोग तो कहाँ उतना नहीं है। अरे तो कहाँ हम कह रहे हैं कि आता है कि नहीं आता है, ये कह रहे हैं अभी मैं नया हूँ, अगर आएगा तो देंगे। देखल जाए, आप देवे का कहत हो, उनके लोग तो कब्बो नहीं देवे कहिन। बड़ी सिरदर्द नौकरी है ये। अच्छा मास्टर साहब, ई बतावा जाए, उनके लोग खनवा जब बनवावत रहे तो वैसे मध्यम सध्यम बनवाई देत रहे, पनिहादार सब्जी बनवाई दिया है और कहूँ है गील गील भात बनवाई दिया मटके चौरा का है। अच्छा ई बतावा जाए मास्टर साहब, जौन पैसवा वैसवा बढ़त है खनवा पनिया से, वो फिर वापस हो जाता है सरकार लगे? तो आप काहे इतना जायजा ले रहे हैं? आपके बच्चे 5 पास होकर यहाँ से चले जाएंगे। अरे मास्टर साहब, 2-4 साल, 5 साल लड़के यहाँ पढ़ी हैं, बाकी तो कम से कम नीक से खाए पिए तो मिले। हमें लागत है पैसवा मास्टरवे ले लेत रहे, मध्यम मध्यम बनवाए का जेबी में पैसा धई लें। देखिए, जब चार लोगों का बनता है खाना तो कितना स्वादिष्ट होता है, वहीं 100 लोगों का बन जाए तो उसी हिसाब से मार मटेरियल लगेगा तब बढ़िया बनता है। तो उसी हिसाब से जितना पैसा आता है उतना करते हैं मास्टर लोग। वही कैटेगरी में तुहूँ आवे वाला हो। जितना मिलेगा उतना खर्चा किया जाएगा। अगर बजट रहेगा तो खाना बढ़िया बनेगा। बजट के हिसाब से अगर पैसा कम आएगा तो उतना बढ़िया कहाँ बनवा पाएंगे? कहाँ 100 बच्चों का खाना, कहाँ चार का बने तो बढ़िया बनता है, 100 का बनेगा तो उतना बढ़िया बन पाएगा? ई गलत बात आप कहा जात है। देखल जा सदिया बियाह में 100, 150, 500 मनई खाता, कितना बढ़िया खाना रहत है। तो आप ये समझिए कि शादी ब्याह का खाना एक दिन बनता है और स्कूल का खाना रोज बनता है, तो उतना बढ़िया कहाँ से बन पाएगा? बड़ा झांटू टाइप का नौकरी ज्वाइन कर लिहन। प्राइमरी का मास्टर ना बने, चपरासी बन जाए इंटर कॉलेज का, तौन नीक। अच्छा मास्टर साहब, ई बतावा जाए कि स्कूलवा में पहले ड्रेसवा आवत रहा और अब सरकार खतवा में पैसवा भेजे लागे, तो ई बतावा जाए, पूछ नहीं पाई था। कुल पूछत चलो जात हो, कह रहे हो पूछ नहीं पा रहे हैं। यह कही था मास्टर साहब, आप बताए लिए, उनके लोग नहीं बतावत रहे, आई बाई मार के मास्टरवे डांट देत रहे, जौन आपसे पहले यहाँ पढ़ावत रहे। और आप तनी सीधा साधा बढ़िया मास्टर आहो तो पूछे का हिम्मत हो ही जात है। यह कही था मास्टर साहब कि लड़कवन के ड्रेसवा दुई दुई जोड़ा ऐसो बनवाई दिए है, अब अगली बार अगर पैसा आई तो सोचित हो का खर्चा ना करी। हम समझे नहीं आपकी बात। अरे हमार कहे के मतलब है, दुई दुई जोड़ा ड्रेसवा ऐसो बनवाई दिए है लड़कवन का, अब की बार पैसा आई तो ओका अपने काम में कहूँ खर्चा कर डारब, लड़कवन से कह देबा कि ड्रेसवा संभाल के चलाओ, फाटे फूटे ना पावे। इसमें कुल मिलाकर आप ही लोगों का फायदा हुआ। पहले स्कूल में पैसा आता था तो दो दो ड्रेस बच्चों को दिया जाता था, आराम से पहनते थे, फिर न्यू न्यू ड्रेस दिया जाता था हर साल। अब आप लोग यही कमियागिरी बच्चों को सिखाएंगे कि ड्रेस बचा के रखो और जो पैसा आएगा उसको अपने काम में खर्चा कर दोगे। हाँ तो मास्टर साहब, कुल मिला के यही नाते तो सरकार से खुश है, कम से कम इतना तो हमरे लोग का सरकार सोचत है। अच्छा, कि बच्चों का ड्रेस एक बार बनवा दो, उसके बाद कह दो कि ना फाटने पाए, ना गंदा होने पाए, संभाल कर रखो, उसके बाद अगली बार जब पैसा आए तो उसको खा लो, उड़ा लो। मास्टर साहब, कुल मिलाए के जनता बहुत खुश है। खुश काहे नाहीं रही जनता, जब एक दाईं ड्रेस पहिनवाए देबो लड़िकन का, ओकरे बाद कहबो ना फाटे पावे, ना गंदा होए पावे, संभाल के चलाओ। अच्छा, आप जाइए, हमको क्लास में जाकर बच्चों को पढ़ाने दीजिए। ये पूछताछ केंद्र नहीं है, ये विद्यालय है, यहाँ बच्चों को पढ़ाया जाएगा। जो कुछ पूछना उछना हो, कहीं और जाकर किसी से पूछ लो, समझ लो। ठीक है मास्टर साहब, रिसियाओ ना, बहुत कुछ जान गए। जाओ रे लड़िकवे, तोहन मेहनत से पढ़ो, नवा नवा ड्रेस पहिने हो सब जने, संभाल के राखो, बनवाई बनवाई नाई। अब 4 साल चलायो, जैसे कि तैं कपड़ा खरीद दी था, 4 साल चलावत हो।